के तो यार छिनरहवा थान पकड़े है यार, बाकी एमा लागी देना। अपने डीहे के देख पड़ी। तोहरे डीहे के देख पड़ी। तोहरे डीहे के देख पड़ी, और जौने डीहे में भेजब, उहू डीहे के देख पड़ी। चला ठीक है। छिनरहवा थान जेकरे जेकरे पकड़े से तो बरवे झरत है, उनके सब कुछ झरि गवा। कौनो उपाय करा बाबा जल्दी, बहुत नाम सुने ही। नहीं रे नहीं, खास बराबर इतनी जून पर आए के एकर मुक्ति मिली कि ना मिली? हाँ, मिली रे, मिली रे, मिली रे। बीमारी हटी, पैसा तक खेल दे। अरे। ये बोला रहा था ना, हाँ, हाँ। तो ऐसे मार अड़िलात रही, ऐंठत रही, मुर्रत रही। कया गुरु? हाँ, हाँ चेला। आज हमका जनात कि अइहें ना का, कौनो मुक्की लिया, सारा दिन बीत जाता है यार। नहीं, अब टाइम होत है, केहू न केहू वहीं तो है। हाँ यार, हमरे नहीं समझ में आवता, आज सारा दिन बीत जाता, केउ दिखात नहीं है यार। अरे अबे कौन टाइम बीत गया है, अबे 1-2 घंटा बे समय है। हाँ? 2 घंटा बे समय है। समय है, का पता केउ न केउ आइन जाए। अरे हाँ, लेट लपेट अइहीं। हाँ, आ जा। देखा, अगर केउ न केउ आई जाई। बाबा की जय हो, जय हो बाबा की जय हो। बहुत नाम सुने ही बाबा, सुने रामनगर में एतवार मंगर देखा थी बाबा, बहुत नाम सुने ही बाबा की जय हो। हाँ, ये तो बात सही है। बाबा, बड़ी समस्या है, घोर समस्या है बाबा। कुछ समझ में नहीं आवता है, कैसे होई। का समस्या है? बाबा, मूड़े के बार झर जाता है, बियाह नहीं होइ पावता है बाबा, कुछ उपाय करें। अरे बाप रे। अरे बाबा, बहुत दिक्कत है बाबा, कौनो उपाय करें बाबा। अरे बहुत से उपाय है, ऐसे कौनो उपाय से कौनो चीज बाकी है? कौनो उपाय लगावें बाबा, देखा पहले का समस्या है। नहीं, समझा बूझा, इहो बेचारा इतनी दूर से आया है, का दिक्कत है? का नाम है बचाऊ? विकास नाम है बाबा। विकास, कहाँ घर है? अरे यही बाबूपुर में है बाबा। इनके तो यार छिनरहवा थान पकड़े है यार। हाँ, ऐसे कुछ लागत है। वो यार हियाँ के ना बाटे। हाँ बाबा। ये अपर डीहे का। इनके डीहे के नावा। ई चढ़ाई बीमारी आटे। तो उपाय बतावा, उपाय कैसे, कौनो उपाय बतावा। अरे अब एक उपाय के मतलब भाग देना। अब तनिक मनाए चुनाए के शांत एका जरूर कइ देइहैं। बाकी एमा लागी देना। का का लागी देना में? अब देना में ये लागे बगैर अंडा के मुर्गा। बगैर अंडा के मुर्गा? अरे मतलब अंडा साथे जी लियाया। हाँ। मुर्गवा लियाया। ले आया। तो साफ साफ बताओ, तू तो कहा था बिगर अंडा के मुर्गा। अरे हाँ, अंडा मुर्गिन लगे चला आवा। तो ओकरे पेटे में अंडा रहे कि ना रहे? साफ साफ बतावे चाहिए ना। वे मुर्गा लेता आया। हाँ। और छह सात ठी सीसी लेता आया। ठीक है। दो चार ठे में काम ना होई? ई देखा, पर डीहे के बीमारी है, चढ़ाई बीमारी है। हाँ। अब जितना थान पवान है, अपने डीहे के देख पड़ी। तोहरे डीहे के देख पड़ी। तोहरे डीहे के देख पड़ी, और जौने डीहे में भेजब, उहू डीहे के देख पड़ी, तब चढ़ी बीमारी। जौने थाने में लगावा जाए, उहू के देख पड़ी। तो छह ठी की सात ठी, साफ साफ बताइ दे। सात ठी लेता आया। सात ठी। सात ठी सीसी लेता आया, नींबू लेता आया, जायफल लेता आया, माला, फूल, कपूर, अगरबत्ती, और सात ठी नींबुओ लेता आया। ठीक है। और कुछ? बस, बाकी तो जो आटे मान ला। हाँ, जौन कम बेसी होई, देखा जाए। हाँ। अब खर्चा पानी बताइ दे। अरे, दे दे, हाँ, पहले तोका आराम तो होइ जाए। अब पहले न खर्चा लीन जाए। आराम होइ जाए, तो ओकरे बाद खर्चा तोका बताइ देबे। तोका विश्वास तो होइ। ये है कि अब भाई कुछ का मानदारी का करा देता है। करा दिन जाता है। ठीक है। नहीं, उहे तो कुछ तो उपाय करा, कुछ तो उपाय करा। भाई, हफ्ता दिन, ओका 10 दिन का आराम हो जाए, तू आपन देने के व्यवस्था हम बना लिया और आपन चला आया लिए, ठीक है। बरवा झरब बंद होइ जाई। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, तोहार बार झरब बंद होइ जाई। चला, ठीक है। छिनरहवा थान जेकरे जेकरे पकड़े से तो बरवा झरत है, उनके सब कुछ झर गवा। बड़ी बवाल यह है, कौनो उपाय करा बाबा जल्दी, बहुत नाम सुने ही पूरा गाँव ई तो समझ ला, तो शुरुआत भा है, ऊपर से शुरुआत भा है। ते गुरु देखा, ते आराम दे दें का। ठीक है। जय हो मरी मासान बाबा, इतनी जून पार आए के मरिजिहा आए बा, बेचारा रोवत के आवे, हंसत के जाए, हमरे सबके नाम के भलाई होए चाहे। जैसे बीमारी एकरे ऊपर आए बा, वैसे बीमारी जहाँ के आ तहाँ लगाए दा, जौने काठ के बकुला वही काठ में जाए चाही। बहुत बिल्कुल। नहीं रे नहीं, खास बराबर इतनी जून पर आए के, थानेदार बाबा, इतनी जून पर इसकी जबान के, एकरी डर से आए के उतर के बैठ गोला में आए के इतनी जून पर। सारे कहाँ से तू आया? बहुत परेशान किहा है का? इतनी औकात तोहार, देखब हम तोहार। भैया थाना वही जो होत्या, राजा डिहा वही जो छोड़ा, थानादार वही जो होत्या, लहट गना वही रे ना, बाबू एकरी जो होतई, लाई बीमारी ऐ दिलीपा, छोड़ देही ऐ सारे जो, ऐसे थाना खोल बराबर नहीं रे नहीं। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। कोनो कसर बट्टा तो ना होई? नहीं महाराज। अरे तोसी हाथ जोड़ी, गोड़े गिरी, पैया परी। अरे बाबू, इतने जून आए के बेचारा इस बालक आए के परेशान बा। एकर मुक्ति मिली कि ना मिली? हाँ, मिली रे, मिली रे, मिली रे। का एहमे लागी महाराज? ने का लागी? अरे एहमे मुर्गा लागी, दारू लागी, गांजा लागी, इतने से ठीक हुई जाई। सही बाबा, सही बताया भैया। हाँ। एहमे जौन बीमारी बा तोहरे, हाँ बाबा, हाँ। एहमे उहै अब थान है, थान के साथे रक्ता मरी बीमारी है, मालधनी भूत लइ गया है। कीन कराई आए बा, अपना से नहीं आए बा। तोहरे ऊपर चढ़वाए दे हैं, केहू गुनिया एहमे लगा बा। जैसे बीमारी चढ़वाए हैं, वैसे बगैर चढ़ा मुर्गो लागी एमन। बगैर चढ़ा? हाँ, मतलब बचायल, बचायल। साफ साफ बतावा करा, यही बरे हमके गुस्सा लागत, बगैर चढ़ा कहा था? अरे मतलब बोलता ना रहा है। हाँ, हाँ, गूंगा बहिरा रहा है। बच्चा, बच्चा, हाँ, चूजा, चूजा। हाँ, चूजा, चूजा। तो तै डिहवा काऊ कस द्या तो, तै डिहवा काऊ कस द्या। धन्य है मरी मासान, इतनी जोर पर डीह राजा आए के डीह से बीमारी, डीह से बीमारी बाबू पर के काट के रामनगर से पकड़ ले का। रामनगर की बीमारी जाए के इनका लइ जाए के जमुआ डीहे में लगाए दे। खास बराबर एक हफ्ता का मोहलत दे, करे बाद तोहका देना बहाना दीन जाए महाराज। जितना कहबे उतना दीन जाए। मानत तो है। ठीक है, लग गई बीमारी। तो ठीक है, फिर हम देब भाई, देब। जमुआ के डीहे में का बीमारी कसी देत है। देब, देब, हाँ? देब, सब देब। ईमानदारी तो बीमारी कैले है। अरे हम सब देब। एका भगावा सारे का, सब देब। अब एक हफ्ता के तोका मानदारी करा दीन जा है। बिल्कुल कराए दे। और तोका आराम रही, ठीक है? ठीक है। तो एका चली लेके भी। आ फिर देना। तै कसौटी कस दे। कसौटी कस दे, जबान काट दे इनका। हाँ। पैसा वैसा लागी? अरे भैया, 551 जबान का कटाई लागी। हाँ। जानता है? अबहीं, और बाकी जौन है, जौन लागे को होई, जब एक करा धरा जाई, वही तब लागी। तब देना के साथ है, जौन लागी, फिर बतावा जाई। तो सब इकट्ठे लइ लेहा, वहीं काम ले आए, सब इकट्ठे लइ लेहा, वही मानडोली कइ लेहा, जोड़ जाड़ के सब दइ देब हो। चला, ठीक है। उधार वाला काम नहीं रखी थी। हाँ, कौनो बात नहीं ना, जब आया तो फिर बीमारी हटी, पैसा तक खेल दे। अरे बाप। टेंशन न ले। भैया, अरे काका राम, भैया राम राम, ओझा साहब, अरे भैया। जय सिया राम, जय सिया राम। और भैया? अरे सब ठीक चली है। महाराज, देखा अब इनका सबका। हाँ। चला ठीक है। चलते ही महाराज। अब ना सुबह आए हैं ना। देखा। बैठा। अरे बैठ बेटवा, बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ भैया, बैठ, बैठ। बैठ। ओझा भैया, हरे। हाँ। तई लड़कवा हमारे बहुत बीमार चलत है। अच्छा, अच्छा। ई जब ऐसे बोला रहा था ना, हाँ, हाँ। तो ऐसे मार अड़िलात रही, ऐंठत रही, मुर्रत रही। तई देखते तो कुछ बवाल तो नहीं है करे। ऐसे अकड़ी रहा था। अकड़ी रहा था पूरा, ऐसे मन मारे है, मतलब जूझत रही एकदम ऐसे। अच्छा, हाँ। अच्छा। हाँ। कब से है? अरे कब से है, समझ नहीं पाए, तो हम बड़ा नाव सुने तोहार सबके कि मतलब एक दिन फलाने देखा थी, तो कहे ले आए, चला जौन लागे, ई बरे फूल ले आए हैं, कपूर, लवांग, सब कुछ लेके आए हैं। ठीक हो जाए, ठीक हो जाए, ठीक हो जाए। देख लेता तो फिर। एक लड़कियों का नाम है भैया? एक है। ला भैया, तैं दे दुइ कली तो। चिमिरखियहवा। चिमिरखियहवा नाव है। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। गौना नौना भैया? ई आटे हिंदूपुर। हिंदूपुर? हाँ। अच्छा। तै हिंदूपुर डीह को कर द्या। देखत है का बा। जय हो महाराज, हिंदूपुर के डीह ठाकुर, इतनी जून पर आए के तोहरे डीह से रोगिया आए बा। एकरे बरे का दिक्कत देहे आओ, वो दिक्कत के बतावा, वो दिक्कत से एकर दूर करा जल्दी। और जौन कीन कराई हो, रास्ता को हो। यार। हाँ।